का तू बिना मतलब का आइयो, तोरे वजह से आज हमका खाना न देइहैं। का बहिनी, छोटी सी बात के लिए इनके से खाना न देबू? इनका सबका रोज के काम ही है अटे। अरे तनिक जलेबिये त खाए होइहैं। अरे खाए तो तू आपन खातू ना, कि तू काहे बरे लखतिया, खा तू। बस इहे तनिक जलेबिये खाए, इतना बोल डाइन जान लो उतने में। ओ हम कहत नहीं आज खानवा न देब, तू ही सोच ले। का सोचे, तोहर सबका हमेशा काम आए, तो काहे ना ले ले। चला, आज बाजार गए रहे, जना सामान ले आए ले, हमार बहिन आवती है। अब भाई आउते मानिए कहे, "दीदी, तोहरे कुछ रहबे नहीं करत, पानी पिए के नहीं रखती।" अगली बार आए रही ही, बिस्कुट ना रहन पानी पिए के, हमार जौन बेइज्जती करेस ना, त हमार दिमाग खराब होइ गया। अब की बार जलेबी लेके आए ही, अब कह देब, "ले तू खाए ले, जब तोसी बचे तब लड़कियन का देबे।" चली चलते ही नहीं, अगर दुआरे आई जाए ना तो गुस्सा आई जाए। चली दीदी खिया, इस तो केहू के भेजबो ना भइन, इतना तगड़े घाम है। चली थी तो उनका हम बताई थी। चली घरे पहुँच गए, यहीं चलते का खूंटी में टांग देई थी, ओकर बाद तई काम कुछ कइ लेई तब। चली घरे देखी कुछ होए खाए ली, बहुत तेज भूख लाग गया है। चली देखी अंदर कुछ खाना पीना होए। अरे यार, अंदरवा कुछ खाइन के ना रखे बाटिन, अब का, हैं? ई का चीज अटे टांगा है? देखी तो का चीज अटे टांगा है। का चीज यार? अरे यार, तो जलेबी अटे। चला, एकदम मस्त भूखो लाग रही, जलेबियो काई देख लागत यह, एकदम दबाए खाए लेब खूब चपकाए के। लेकिन सार कतौ हमारे भइवा न मिल जाए, एक काम करी, बंद करके तुरंत निकली ना, सार कतौ आवत होए, दिक्कत हो जाए। का सोई पन्नियम का ले आ? कुछ ना वा सारे, जा पहले घरे जा, गाय वो देखे रहे। कुछ ना बाटे यार, पन्नियम कचड़ा आटे, ले फेंक आवा। नहीं, हम ना कचरा फेंकब। हाँ, कचड़ा के दांत तुरंत ना फेंकबा, सोचा कुछ खाए वाला चीज अटे। चला ठीक है, जाते ही हम। ठीक है। बस इही जगह आउब एकदम बढ़िया से, हियाँ केहू देखाबो न कहीं, हियाँ बढ़िया बेहनी ला एकदम आराम से खाब, केहू जानी न पइहें। तई का और केहू देखात कहत रहे, केहू नाही है। बस इही खोल ली एकदम आराम से, ना सार हमार भइवा देख जाए, जान ला खाइन ले। जल्दी जल्दी खा लो, केहू आवत तो ना हो। क्यों ना आप बस 2 मिनट दे रहा हूँ, बाकी साफ कर दे। हाँ, वो खंडवाल जल्दी में ताकि मुंह में खत्म हो जाए बस। चली दीदी, आज देखी थी का बनाए यहाँ, ना बनाए हुए तो पकौड़ी वकौड़ी छनवाउब आज। चली घरे, अब इतना कामो कइलिन, कहिन 5 मिनट में आवत है, अबे अउती रहि गइन, पता नहीं कहाँ रुक गइन। आवत तो हैं, इतनी देर कइ दिहिन। अबहीं तू आवत ये, इतनी देर से लखत आई तो कहाँ? पहिले ना आ जाती, कौन मार पानी पिए के तू दई देत हूँ। अरे कैसे बेइज्जती करती है, एक बार पानी पिए के ना दिन तो तू हमेशा कहते ही रहबू। अरे जब देबू ना तो मनई कहे हबे। अरे आज तोरे खातिर मस्त एकदम जलेबी लइके आई ही। जब हमरे तक जलेबी पहुँच जाए तब जानी हम। अरे जबे तो कलिया दई ना देब ना तबे तोरे भरोसा ना होए। रुक जा, लइके आवत ही। अरे कुछ बैठे के तू देबू? हाँ लइके आवत ही। ले आवा। ला ना बैठा। अरे पनियो पिए के लेबू, कुर्सी अकेल देबू। अरे खाए पी के नहीं आ रहे हो का घरे से? का दीदी तोरे खियाँ आज बेइज्जती करे बिना बोलावत हू का तू? अरे यार, तनिक और बची है, 1 किलो जलेबी खाए गए, आधा किलो और बची है, ये खत्म हो जाए बस। अरे यार, ये कहाँ आई गया? ई का खाता? का सो, का वा, तू का करे आ गया? बैठा। का वा बतुबिया? एहमुर बैठा, एहमुर। का खाता ई? अरे भैया, कुछ ना वा, तू घरे जाबे त छोट हटे हमसे, जौन कहवा करे ओकर बात माना कर। अरे तू तो कहत रहे कचरा तो जाती बहावे। अरे कुछ ना बे कचरा यार, ई सार कहाँ से आ गए यार, हियाँ बैठ के खात रहे तब। जा सारे, कुछ ना वा। देखावा पहले। कहा थे कुछ ना वा ना। अरे देखावा पहले। अबे कुछ ना वाटा। यार का कैसे दिखाई सार, यू देख पड़े। या देखा। जलेबी आटे कहा था, जाते बहावे कचरा आटे। अरे वो असल में घर रिश्तेदार आ रहे हैं ना, तो घरा वाले कहन, "लइ जा, खाए ले, खूब चपकाए के।" लावा फिर हमहू खियावा। तो का ना देबे, बतावत ह। तोका का करे देबे? का के ना देबा, केल केल खाबा? हाँ, और का, कचड़ा, हम कचड़ा बहावे गए रहे, समझे कि नहीं, तू ना गया ले। लावा दे, हमहू के दे। का देई तोका? अरे यार, घरे से हमका मिला बा खाए खातिर, तू खाबे? लावा दे, हमहू दे, ना खाब, हम जात बताए देब। अरे का चोरा के लेके आई, का बताए देबे? चोराइन के लेके आए, हमका जनाता है। चोरा के ना ले, अच्छा, एकर दाई जी ना तनिको खाए के ना मिले। का बा, तू चाही का? और का? अरे यार, तू कहाँ पहुँच गया, खात हम रहे। ले अच्छा देत है, का बताई सारे का। आ गयो छोट है सार, जहाँ देखा हमारे पीछा करे रहा था। रोक देत है बे तोहका। ले। लावा दाऊ, तइक दे देबे भैया। अरे यार, त ढेर दिन कहा था तइक देहा। बतावत, अब ना देबै। तइक अउ दे दे यार। ले अच्छा। हाँ भाई, दे दे यार। ला ना पनिया पकड़ा। लावा दे जलेबिया, का होई कि जिभिया कबे से लपर लपर करत बा। अरे देत ही। आई खुटिया में टांगे रहे जलेबिया, का होई गे हमार? आई जलेबिया गए त गए कहाँ गए बतावा, ती ऊपर टांगे रहे हम, कुकुरो ना पहुँच पाए, पता नहीं का होई गे। हर दाई तू इहे कहा थू, कहूँ तोहार जलेबी कुकुर उठा लइए, कहूँ बिलार उठा लइए, तब केरी आए रहे, तब केरी कहूँ बिस्कुटवा लावत ही, लउबो नहीं बे बिस्कुटवा, अब केरी जलेबियो नहीं लाऊ। हले ले अपन पनिया, हमका पहिले पता रहा कि तू देबू ओबू ना। चला अच्छा कुछ बनवा खाई। अरे भूख लागल है। तो विश्वास ना होता, हम यही खुटिया में टांगे रहे जलेबिया। अरे तू तबो करी ना दे रहे, हमका पहिले पता है। आज हम पहिले गए रहे बाजार से लइके आ रहे। लागत है उन्होंने दुनो हरकत यह है और तो ऊपर पहुँच ना पाए। तई बैठा तू, हम आवत ही, हाँ? अरे फिर वैसे बतावत या लउबू ओबू ना तू। अरे नाही, हम आवत है, बताई थी। अच्छा ठीक है, हम बैठा थे। हाँ बैठा। चली तो देखी कहाँ कहाँ है ना, है ना, दुनो हरकत यह है, इनके दुजने के अलावा और केहू लाइन नहीं जा सकत। कौनो भी चीज लाइक धरब, तुरंत लाइक भाग जइहें, ना बताइहें, ना कुछ करिहें। आज अगर लाइक गई ना, तो आज इनका सबका खाना न देबे। चल, तई बताई थी। कहो, एकदम मजा आ गई जलेबी खान में। एकदम मजा आ गया है। हाँ, इतनी बची है, आधा किलो बची है, एक आप कल खाए हो, आज तो एकदम जान ला मन भर आज गया। पे एकदम पेट उट भर गया। हाँ, एकदम मजा आ गया। कहाँ टहरत हा? अरे तोसी का मतलब है, हम कतौ भी घूमी। आई का ले हाथों में? अरे ई दूसरे के सब्जी आटे दे जात रहे, मंगाए रहे। सब्जी आटे ला हमका देखावा, तोरे दुनो जने के ऊपर हमका भरोसा नहीं बाटे। अरे तो सब्जी या का करी, केहू भी ऐसे थमा दे तो लइके चला आई थी। अरे सब्जी आटे देखावा ना हमका। अरे काली पन्नी में सब्जी न त आवा था, और का आवा था? हमहू जानते सब्जी है तो लाओ देखी ना, हम सब्जी एक नहीं, हमका दे। चला बा, हम दे जाते दे, मना करे यार सब्जी उब्जी देखावा, ठीक? के ऐसे नाटे जो सब्जी देखावस मना करत अरे है? मना करे यार, तोका कैसे दिखाए दी? ए बे, चला, चला जा। कहाँ? चला। हमका पहले देखावा तो, देखावा। चला घर ही चलता है मऊ सब। लाओ हम लाइक चल देखत है तो ओकर बाद चलता ही घर हम। अरे यार, लागत है इनका दिन पर यार, यार, लिया। ई सब्जी अटे? अरे सब्जी ना, असल में भौजी ताई वही टांगा रहानी ना खुटिया में, वही तो हमके लगता हमरे सब खातिर केहू रिश्तेदार और आ रहा होइहें, देहे रहा होइहें। चुप रहा, हम केथऊ बरे ले के रखे, तू जहाँ ऐसे टांगा रहे बगैर पूछे लग चला बे। चला ठीक है, अब हमका ना पता रहने ना खाए यहाँ। अब तो हम जानत रहे दुनो जने, तोहरे दुनो जने काम और होबे करे। अब का करी, हमके लागत है रिश्तेदार लेके आए, खा लीन तो करी का? चुप रहा, आए रहे ने, हमार बहिन आए रहे, हम ओकर बरे लेके आ रहे, तो सब के मारे बचाई ना पावा। ए नहीं, पहले से खात रहे, नहीं तो हम बाहर पहुँचे। सब खाया, तू का वही बतावत है, ना कह पावता आधा आधा खाए। चला ठीक है, एमू सुनब। अब दुनो जने खा ले ना, अब खाना ना दे दुनो जने का। नहीं, ताई कहती अब एको चूर ना दे भाई, चला घरे। अरे ताई, कल दई दो, अच्छा, इतना रिश्तेदार थोड़को खोइए, ताई दई दो बस। हम एको चूर हमस ना देब, अब खनवो ना पउबे दुनो जने। अरे यार, खनवो न दइए। अरे खनवा तो दहिन दू, कम से कम खनवा तो। देत कम से कम पूछ के तो लग जाते कि थबरे रखे हा। ए बे, ये तो कहत नहीं खनवा न देबे। अरे यार, खाना देंगे, कह दे रहा ना देबे, चला भाई घरे बताई थी। चला, चला। बाबू काम सब कई देबे ना हम। भले करबे, लेकिन आज खाना ना मिले शाम की। चलो ठीक है, जिन दू काम। हाँ, वाह। हमका ही बैठाए के चली कहाँ गइन? इतनी देर होइ गई, हमका लगता है नैहरे चली गइन का। अरे वो आवत तो वहाँ। आवा, आवा। ले, हने ले, पकड़ा। पकड़ा ले, खा। अरे तू तो ऐसे पानी पिए कैसे गुस्सा में दिन जात हा? तोका नाहीं लागत रहन जलेबी लाई ही ना, हम देख ले, इतना है सारा खाई डाऊ तबे उठू। ठीक है, बैठा खा। अरे खाब तो हबे, इतना खाबे हम। अच्छा, इनका ये बहिन आटी ना आ रही, तब तो हमका ऐसे बोलते रही। ए, का भौजी, तोहरे बहिने तो आए रहीन, का करे खातिर इतना बिगड़त रहू? ना खातिन तो का चलत ना का? अरे, एक दाईं आ रहीन, हमका कितना बिगड़ी रही, हमार कितनी बेइज्जती करे रही। का बात करतिया? ए, तब का बा, तोहरे घरे आए, तई बेइज्जती कर दी, कौन हुआ मार हुआ? हम ही के मारा लिया के धरे रहे, हमके अइहें तब कम से कम वहाँ बेइज्जती तो ना करिहें। का तू बिना मतलब का आइयो, तोहरे वजह से आज हमका ये खाना न देइहें। का बहिनी, छोटी सी बात के लिए इनके से खाना न देबू? इनका सबका रोज के काम ही है अटे। अरे तनिक जलेबिये तो खाए होइहें। अरे खाए तो तू आपन खातू ना, कि तू काहे बरे लखतिया, खा तू। बस ये तनिक जलेबिये खाए, इतना बोल डाइन जान लो उतने में। ओ हम कहत नहीं आज खानवा न देब, तू ही सोच ल्या। का सोचा, तोहार सबका हमेशा काम आए, तो काहे ना ले, ले, बोली बताओ? ले, अरे लेते ना, ले, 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 ले। कहाँ? कहाँ डालता है? हाथ हटा ना, तोड़ दे, बताए तही। अरे, कहत तो वहाँ निकाल ला ना। कहत यहाँ भले तोका खाए के ना बा, खाए ले यहाँ तू। अरे, तनिक ले दे तू। एको चूर्ण देबे, तोका खाए के हाँ, ना? ले, ले, तू ले, हाँ, ले। ना, ना खाब। अरे, हाँ, ले, ले, तनिक लावा, ले। हम लेत है। अरे, कहाँ लेत है तू? अरे, खुद ना खाइए, कहत यहाँ, जब देत यहाँ, अबे तक तू ना देत, तू अब देत तो है। भले देत है, लेकिन खाए के ना बा तोका। लावा, लावा। रहा, हम न लेब भैया, बिगड़त यहाँ। हाँ, बिगड़त है, अब ले हाजी हम। हाँ, ले, ले तू। हम न लेब, खा तू। हम तोरे बरे लाए। भैया खाए ला तोहरन बिना। अरे भैया, एका बतावा, पानी पिए दे चाही तो कटोरिया में कैसे पूरा पन्नी सहित? अब तो का करबू भैया, हम ना जाए, बोलत नहीं है भौजी, बोलत है, अब सुन ले। हाँ। जा बहरे काम बाटे, दुनो जने पहले कइला, ओकरे बाद हम आज दवाई खाना देब। ना, आज हम गोबर ओबर आज ना बहाउब, रोज रोज ये कहत हो तू। गोबर ना टारे के, गाय ले के बांध दे, बस चले गई है। चला ठीक है, गाय ले के बांधे जाते, और तई अच्छा जलेबिया लाई ले दे ना। जा पहले जौन कई के आओ, तब देब जलेबिया। ए ना भेजा फिर। तू जा गाय के पानी पियाई दे, जा। चला। ठीक है। कहत ही, हाँ। कुछ बनौबो उनौबो कि नाहीं कि पानी पियाई के सोअबू?